हाँ, तोहर मेहररुआ पूछ लिया। हमसे इतना जगह गए, तीर्थ यात्रा कइके आए, इतनी अच्छी अच्छी जगह देखान। प्रयागराज में गए, इतनी बढ़िया मंदिर, ओलराई वाले भगवान दिखाई गए, हनुमान जी। हाँ? हाँ, और का, वहाँ काशी गए हैं, इतनी साफ सुथरा गंगा माई, कितना अच्छा लगता है स्नान करा हमें तो है। बात छोड़े, इतनी सुंदर सुंदर गाय चरत हैं, देखा था? हाँ हो, चलो, बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत। आवाज चली, हाँ, चला, आवाज। देखा तो इतनी बढ़िया बढ़िया गाय देखा तो। अरे भाई, अरे राम जी, आराम से। क्यों रे? ये तो का हुआ, आराम से गाय के ऊपर ध्यान देवावा तो हमारा हाथ गोड़ टूट जाए। यहाँ जंगले में कोई अस्पतालो ना है बाटे, भर्ती हो जा तुरंत ही। चला, अच्छा, जल्दी जल्दी चला। तनी जल्दी जल्दी चलावा। अरे चोट लगत, कैसे चलाएं? ई कैसे डोलत है? जैसे गिरे वैसे डोलत है, वही लाद दे 5 कुंटल भार, चला आवा। मनई नहीं अच्छे डोला जाना नहीं आई। अच्छे न डोल पाओ जा। जिन डोला जा। तनिक सही चला जाना नहीं आई। का सही चला? देखे चोट लगा गोड़ में, सही चला। बैठे मीज दे, बैठे। बैठा ना, खड़ा मीजे। ठीक हो गया। ए मैया रे, आराम से रह जाओ। आह, तोरे हाथ में एकदम जादू, जादू। चला, ठीक हो गोड़ में, चला। चल। अब तो सही चला। अरे गोड़वा दर्द ये ठीक होइ गए। तोरे फूल मतलब जादू, जादू। हाँ, चला। लेकिन नजारा मस्त बा यहाँ इलाका के। तब हो। सुनता हूँ? हाँ। अंधेरा होए वाला बाटे और हमरे बहुत थकाई लग गया बा। हमरे थकाई लग गया। ऐसा करा, कहूँ साफ सुथरा जगह हेर के विश्राम हुआ कई जाम से। तो ये जल्दी चला, हमरे रात डके सुबेरे चल दे जाओ अपने घर दुआरे। सुनता हूँ? सुनावा। हमरे लग बहुत तेज थकाई। तोहरे लाग थकाई, हमें दस को थकाइए नहीं लग। बहुत चल रही पैदल। ऐसे करा, कहूँ साफ सुथरी जगह देखा, चला चल के आराम कर लिए जाए सारे को ही। चला। अरे अब की जिन जा, हाँ। उधर बहुत बीहड़ जंगल देखात बा। तब? एक की चला, उधर कहूँ बड़ी जगह देख आराम करब। चला। आवा। अरे, जंगलवा में कौन आवत है रे? रह जी, लुक के देखत ही। अनियार हो जाता। अनियारा हो गया बाटे। कहीं हम लोग चले बिछौता नहीं। हाँ, साफ सुथरा जगह तो ये देखात बा अच्छी है। कहीं बिछावा। आया आवा। बिछावा। बिछाई पहले। खाते पागल हो गल देखात है ने। अग्गा पसर गया, हमार गोड़ नाहीं पिरात बा। हमें न दूर से आई, हमें नाहीं थकाई लग। कमाल है यार। हाँ? पागल चूतिए तो सब है, हमें कभो बताया नाहीं। आज तो बताते मेरे मौके पे यहाँ जंगले में हुआ। मना ये उठिन जा, जाने नहीं आई। आ भाई मार के कोई जा गड्ढा। अरे आ भाई कोई, आ भाई, आ भाई। क्यों रे? का छिया हग देत रे? गंधात बाटे। कन्नी का भाग दे तो रही हो तू चुप मार के। तो हाँ, वो तो ऐसे ना बड़क मुँह ले है, तोरे ऊपर ना हगे कहाँ हगे? अरे तो तेरे बड़क मुँह पूछ ले, अच्छा। पूछ ले। चला सोवा। जागते रहो, जागते रहो। का बोलत बा? जंगल में सर का बोलत बा? अरे मेरे माई रे, हमें डर लागत बा। हमार गाल फाटे लागल। ओए, ओए। अरे हमें लुकत पहले। हमका लुकाई दा। क्यों नहीं? हाँ? चुप मार सो। क्यों नहीं ना? क्यों दिखात है ये नन के होए? यार, इनमें चपना जात है। जागते रहो। लागे कहाँ रुक गए हमसे? कहीं तो भगवान सुबेर करो जल्दी से, हमें बहुत डर लागत बा। ऐसन कर, कनो मुड़ के सोई चली हमसे। आज के तो के बोले सुनाबे नहीं करे। इतनी टांग मार। सरऊ तू ओलरा रहा, सबेरे तो हम चापा। जागते रहो, जागते रहो। हमें बहुत डर लागत बा। हमरे डर लागत बा। यही वजह है। ये ढंग के सारे जब मनई बाटन या, के आए यहाँ जंगल में, न चिरई, न चिरई जात। सही कहा था यार, जल्दी सुबेर करा भगवान, आज जना रतिये नाहीं बीतत बा। का करबू अब? हमें बहुत डर लागत बा। चलो सोवा, सुबेर कैसे हो चली चुप मार घरे अपने। अच्छा सरऊ, होई सबेर, हमका राक्षस कहत है, सबेर होई मेहरारू लई चला जाए, बताया वो। हमारी भी नाहीं कुछ कुछ हो, क्यों हइयो नाहीं बे। हाँ, तोहर मेहरारू पूछ लिया बे। अरे, सुबेर होइ गई। हे, हाँ? उठ तै सोवत देखत है, घाम चढ़ी मूड़े पे एकदम। सुबेर होइ गई का? हाँ, वैसे सारे रात सोवे ना देहे हैं, वही मच्छर काट सारे पूरा उ फैला देना हमारे। चला, चला, जल्दी से चली हियाँ से। उठ। सारे हगामी कुल नीच है एकदम। चल, ऐसे सारे ना सोवे देनी, हमारा आँख पिरात हुआ। ए, कहाँ हमार मेहरारुआ लिया आई के? कौ का? तोहार मेहरारू, हमार मेहरारू है, हाँ? एरिया हमार है, घर हमार, रात भी हम रखब। मने 10 मिनट हम यहाँ आराम कैले, तोहार मेहरारू हो जाई? ना मेहरारू है ना जी, तू ना मेहरारू ही। देखा, अरे कहाँ लिया गया था? हमार मेहरारू आए। हमार मेहरारू निकले आगे तू लड़किया लागत है। तू एकरे आगे एकर दादा लागत है, जाना ना हटा। ना मेहरारू। हाँ, देखा था। चल रे। बेटवा ओकर होई के ससुर के छुअत हो का? हाँ? दादा, छू तो मोर हो जाए। अरे, झगड़वा का घर देख के अपन ताकत दिखावता का तू? मार खाबा। तू मार खाबा। तो रे? कहाँ जा रहे हैं? तू हट जा, मेहरारू मार हूँ। मेहरारू मार। भैया यार, हमारे मेहरारू बस के हम अपन मेहरारू लिया चला जाए। ये से ना होए भैया, जान ला। हम अपने गाँव के 10 मनई गोलियाई के पंचायत बुला ले, तब जाए देब, जानक न्याय। चला पहले पंचायत होई। मने भैया तोहरे गाँव में आई, तू पंचायत बटोर के हमारे मेहरारू ले जाबा? तू चुप मार के देखत रहा ससुर का। अच्छा भैया, आइ के हम फंस गए बाटी, रुका न हो तब ठीक रहा। जा तू पंचायत बुला ले आई क्या हुआ? बुलावे जाए जरूरत नाहीं बाटे, ये मोबाइल में हम तुरंत ही बुला लेते हैं। बुलावा। हेलो, हाँ काका, कहा था? अभी तोर पंचायत बुलाई तो हमके लेके चला गया। हमने जब तोरे साथ खराब जाना नहीं आई। ना कर रुके, चला गया घर। अरे मेरा, हट, अरे, दूर रहो उसी। बैठ दी पहले ये, बैठ सारी। पहले जा तू। आवा ही हट, बैठ नहीं आवत पंचायत है। बुला यार भैया तू। आवत है, रही ससुर, तुम्हें बतावत है। आवा देखी। 10 मिनट आगे, आगे 10 मिनट। बस, 10 मिनट आगे भैया। प्रधान जी, आप ऐसा बैठो। का हो यहाँ आवा? का बात है, बतावा? बतावा, का मैटर है? हाँ काका। का बात है, कितना बड़े फोन के बोला पंचायत साहब? देख लो, हमार मेहरारू लिया था। ई? हाँ। कहो पंच लोग, आई देखा, ई मेहरारू जवन आई, इनका रहा है कि इनका रहा? पंच लोग, ई तो अपने गाँव के लागत ना, इन्हें ना। सार बाहरी है। इन्हें अपने गाँव का है। सब दिन चला बात कह के, ई गाँव इन्हें इनके साथे न्याय कह देवा जाए हमसे। हाँ भाई, एकर मेहरारू है। हाँ भैया, ई मेहरारू इनका रहा कि इनका रहा है? इन्हीं का है। इन्हीं का है ना? हाँ। ठीक भाई। इनके साथे न्याय होए चाहिए। बिल्कुल, बिल्कुल, गाँव की बात है। भैया, तू जा से हटा। जा हटा। जा। जा। मेहरारू जल्दी लिया क्या बा? लग जा तू। हटा, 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 हाँ, छोड़ा, छोड़ा तू। हटा यार, चल। ना तो रुपया गाँव में। हमारे मेहरारू सारे पंच लोग दबा देनो का। अरे, तोहरे सबके न्याय केस हो के बेचारे मेहरारू मिल के ना आए, देखो मेहरारू। मेहरारू पाए गए। है कि ना हो? भाई, हियाँ आवा। हियाँ आवा, आवा, आवा। का भाई, मेहरारू तो हमार लइ लिहा। मेहरारुआ तोहरा ही है। रतिया तू का बोलत रहा? यहाँ गाँव मनई कुल नीचे हैं, कुछ बनिए हैं, हम कुछ बनिए तोहें दिखाता ही। यहाँ गाँव में मुँह देखी पंचायत होत है। अरे यहाँ केहू ठहरते ना जाना। जा, मेहरारू तोहें मिल गई बे। जा, जा ना। भैया, आज के बाद यहाँ जंगले में कबहूँ रुकब ना। हाँ, हाँ, जा, मेहरारू मिल गई, जा। क्यों रे? ये कुछ बनिए कहत रहे। जानत हन ने तब यहाँ गाँव मनई कैसे हैं, मुँह देख के पंचायती करथिन, जानत न्याय।